चली रही कुकर उकर लेवा ली, खाना वाना चली बनाई। बना लेवा लिए का। जाई अब बनाई ली, लेवा ली। सब ही कहत कि तो खाना बनावे ना, खाना बनावे। अबहीं देखा हम खाना बनाए का दिखाई दे सबके। बढ़िया है। सोचत हिन कि इनका उबे नहीं करते। अरे, ई का करे जाती है? हम जौन करती, हमका करे दे, बता देते, हम खाना बनावत। खाना, दिमाग नाम का चीज है, खानवा का ही ऐसे चूल्हा जला थी, गैस थोड़ी जला था। एक तो बार बार गंवार जिन बोला करा हमका, बस। तू गंवार या तो गंवार बोलबे। एसी जला था गैस, दिमाग नाम का चीज उज या कि नहीं तोरे पास? तो के दस करी? एसी जला था गैस, एसी। अबे तक तो ना आऊ, बढ़िया आया, जब खाना बनाया तो यहाँ आया, टिटिम्मा लगा लिया। तो चली जाओ, बता दे। बतावल ना, इन सरसेडर पैरा जला के तब आग जलावत हियाँ, जैसे चूल्हा बारत हियाँ। हुआ बैठी है, सब जनी कहत हियाँ, खाना बनाओ, तो खाना बनावे ना आवत। जब आई के बनावे लगे तो तू का कर लबर लबर दौड़ी आया है। सब दिन चूल्हा बना, तू जान दिया तू। हाँ, तू बहुत नीक बनाए के रख दे तू, ठीक है, चली जाइए, सब जैसे बनाती बनाए दिया। अबे तक ना आऊ, मरे, अबे यहाँ आए हैं, ये मरे। भाग जा। हमारा दिमाग खराब तो बतावे आई है, ठीक है? जब ये बूढ़े बतावे के जो एकदम पगला नहीं आए जनी। तुहू दे दे बाग खा लू, तोरे बूढ़े दे दे बाग खा लू, हमको बनावे दे बस। हमारा हम जाते खुदे। हाँ जा, बढ़िया आया। जब आई बनावे तो का कहते नहीं आया, लबर लबर कह के हमको देखे, अभी तक नहीं आई ना, फिर दाल ओल डाले। चला ले, इतना भर ले है, अब जाई पाथली लेके उठाई ली, तो इतना ढेर के भारी ले है, देखी कैसे उठाई। अरे राम, जात है ये पाथली तो आई। चली जल्दी जल्दी पाथली, इतना टाइम होइ गवा। का कहत है न, पाथ ओथ ली तो और काम करी। तो इतना वजन रहली कि एका लेत लेके आवत आवत जिउगी आई गवा। ई का करती है भैया हियाँ? हाँ? का बूढ़ा? देख। सहूर नाम का चीज आय तोरे। देख, तो हम कहत रहे ना, इनके जो लइके आए गंवार के देखे, इनके सहूर गरही लेवार के गैसी खाना बनाने को पैरा जला के चूल्हा जो गैस जलावत रही। अब वही देखत ही घर में देखा गोबर पाथा दिए हैं। फिर तो वो कहती गंवार ना कहू ना, गंवार ना कहू ना कहत ही। अरे ती घर में गोबर पाथा जात है। बार बार ज्यादा बोलू जिन, जब पाथक सहूर ना, जब हम पाथत आई तो आए यहाँ करल गला करती है। तू तो ये चूल्हा में लाके पाथा। हमार जहाँ मन होए मुँह पाथब, हमका काहे बताऊ तू ना कहाँ पाथे का है। हमार जहाँ मन करे सोई हम लाइके चली आए। आए बा चारू में जंगहा बा, चाहे जहाँ पाथी जा तू, वो लेके आई है चूल्हा में पाथे गोबर। ऐसे तोरे घर पाथा जात घरे में गोबर? हाँ, ऐसे पाथा जात है। ये सहूरा देख रहा है, ये सहूरा है इनके। बोला तो मारत है। आज ज्यादा कचर कचर ना कर ले, खाई ले, बढ़िया है यहाँ। बढ़िया दिमाग खराब करे यहाँ जब से हियाँ आए यहाँ। ऐसे खाना बना गए हुआ कचर कचर करे लागी, ऐसे हियाँ आए के लबर लबर करत में है। आ तू ही समझाओ, हम जाते ठीक है, देख गोबर लगा दी नहीं हमरे कुल। ज्यादा बोलू ना, बता दे। तो हम जब करते तो काहे बर तू सब आए के रोके लागत तो कहाँ के घर में पहुंचा दिया, अम्मा नहीं संभाला, नहीं लिया। अब हम घर दुआरा में से कुछ छितरा देबे, हमको गुस्सा लागे तो। छितरा देबू तो आज मारब बही डंडा से तोहार हम सारी बौलाई निकाल देबे। हाँ, केथक बौलाई करता ही। एका जान ली। हाँ, बढ़िया है। करती वही ऊपर से चिल्लाती हुआ है। एकदम से बकड़ेल भाई यहाँ वो मने का कहे जिसे गंवार बनी यहाँ है। गंवार कहू ना बता देता है, तू सब बहुत नीक करत हो। चूल्हा हुआ गई यहाँ गैस बारतिया, कुकर लेवार के, आ यहाँ घरे में गोबर पाथ हमका पाथे दे बस। जा। ये ना पाथ जाए गोबर। ना भाई तोहार हम गोबर तू उठा के हम देब भाई। भाई देख, ज्यादा कचर कचर ना करा बस, तू बता देते हैं। बढ़िया है यार। ज्यादा यार इन लबर लबर करत नहीं, खवाए दे भाई, तू खवा दे, तू लबर लबर बोल बुझो नहीं। अबे तोहार हम छोटिया पकड़ के इनखा के दबाए के मारबे करब। बड़ी मरबू। एक तो हमको पाथे देबू कि नहीं? खाई गई। ये चूल्हा में ना पाथा जाए, जा हुआं ले जा पाथा। हम हुआं ना जाबे, हम ही पाथब। बस, बड़ी है। समझाओ, हम जाओ, हम कुछ ना बोलब, ठीक है? अपन तू ही समझा, डंडा लेके आओ, नहीं जा। जा लेके आओ डंडा, बताइए। हम ना जाबे। हम दो चार डंडा वही हम पथबो ना करब फिर, अगर ज्यादा बोलबो। पाथा जाए जिन पाथा, ये चूल्हा में ना पाथा जाए। हाँ। ले, हने ले, लगाई ले, बढ़िया है, हाँ। ले, अब हम पथबे ना करब। अब हम करबे ना। का है का? देख ले। का भा है का? देखो, अब जाए के कुछ इतना लग गया, जा लेके जा, हम ना जाब लेके।